यार तू। हाँ। नहीं तहार मेढ़वा आटे। हाँ, हमरे का कोई लेबा तू। ये ही पाओ ये। अरे अच्छे। तो चलिए शुरू करते हैं। तोहार मेढ़वा है, मेढ़वा तो देख लिया करा यार तू। हाँ। नहीं तहार मेढ़वा आटे। हाँ, हमरे का कोई लेबा तू। हमार दादा एक नक्शा धरे ही। अरे यार, हमरे दादा यार असलहा रखे ही। चाहे असलहा धरे हुआ, चाहे तसला धरे हुआ, हम काटब मेड़ तो काट। रोक जा भैया यार, तू यार जौन का साहब बताई था, नेकपाल वाला लिया यार, जौन करे को तो आसिन वही नहीं ना करिए यार। हाँ, लाओ नेकपाल। अरे, हम बलाई था नेकपाल यार, रुका तू मजाक करे है यार। हेलो, हाँ नेकपाल, आओ यार, एक ठे लोकेशन भेजी थनी, आओ, एक ठे जमीन लफड़ा बा। आओ बा, हाँ, ठीक। लाओ नेकपाल, आज हम होइन बैठा हन। यार, ये गूगल मैपवा तो एकरे अंदरवा वाली सीन उ देखावत बा रास्तवा। यहू सार पता नहीं कैसे बा। चलो देखी। आज आई है नेकपाल, आज खाली आगे देखते कहाँ है। ये ही पाओ ये। अरे, अच्छे हुआ। अरे, कहाँ जात है भैया? तीन लोकेशन भेजे रहे हो, हाँ? भैया, वहीं भेजे हैं। जा भैया, कैसे लोकेशन भेजे रहे बताओ, गन्ना उन्ना में की आवा लोकेशन, ये रास्ता देखावे के चाही। अरे यार, जगहिया वैसे बा। चीरत फारत तो आई था। गन्ना चीर दीस हमरे। हाँ, बताओ, कौन दिक्कत रहे? हाँ, समझाओ। देखा, जमीन बा पूरी हमरे मा। हाँ। मेड़ काट के ओह पार जावा चाहत हो। हाँ। और गन्ना हमार देखा था, जमीन बा। अब मेड़ कहाँ रही, पहले ही बताओ। जब गन्ना के पेड़ ही हमार हुआ बा, बगले मेड़ रहे, ये मेड़ काट के गन्ना हलावत है, बताओ। रुक जा, हम नक्शा देख के बताई थे, रुका बताई। ई नक्शा के हिसाब से ना, ई ग्राम सभा में आवत बा, ई सब। उल्टा सीधा बोलबा तो हम बना दे, पहले वाले दिन ग्राम समाज कैसे होई? ग्राम सभा में आवत बा, ई नक्शा बतावत बा, पहले देखबा नक्शा, देखबा तब। अरे यार, ग्राम समाज कैसे होई जे यार? रुक जा, हम फोन करी थे, पुलिस बुला ले यार, क्यों बुला ले यार? ग्राम समाज आज से हमार दादा, दादा, रुक जा, हम बुलाई थे, रुक। दादा बहुत चला गए यार, तू बताओ था ग्राम समाज आया यार, आज बुलाई थे, जब कही थे हम। अरे यार, आज का तू आए के यहाँ जा मिलाई थे। मिलाए ना लेते यार। The number you're calling is currently switched off. Please try later. मिला ले तू आज। स्विच ऑफ बता। अरे नहीं, रुक जा, रुक जा, हमारा दोस्त सीआईडी भाई ना, बस सीआईडी वाले बुलाए थे, रुका बताइए। हेलो, एसीपी वाले भैया। हाँ भैया। बहुत तेज आया हो। अरे भैया, इमरजेंसी रहा ना। हाँ, बताओ तो। ये भैया, ग्राम सभा में जमीन आवत बा, नक्शा के हिसाब से। ये गन्ना वाला? हाँ। हाँ, तो? अब ये कहते हैं हमारा, ये कहते हैं हमारा। अरे! अरे, काला छोड़ के बात कर बे। तुम्हें समझाएंगे सबका। अरे ते, स्टार के मतलब, ओ, सॉरी, स्टार के मतलब ना समझ, स्टार के मतलब ना समझते, इसका हुआ था? अबे यार, ते पहले दूर से बात कर, पहले से। ठीक है, हो। ठीक है, एसीपी वाले भैया का जल्दी सॉल्व करो, हमें नेवता जाए एक बार। कहाँ जाबे नेवतवा? नेवता वहीं जाए, वो बगलिया। हमहू के चले के बा यार। हाँ, अड्डा में। तो ये गड़िया में तेल बा? गड़िया में तेल ना है ना। हमहू के लिए चला। साइकिल से चला जाए यार। हाँ, ठीक है। हाँ, तो बताओ, तोहार जमीन के ई नगर पालिका बा, ऊ, का बा बे? पहले बोले न्यायपालिका ना है, ग्राम सभा। ग्राम सभा बा ई ना? हाँ। और इधर के का है? जमीन हमारा है। तो जमीन केकरे के ज्यादा बा? जमीन केहू के मन ज्यादा ना, नहीं, ग्राम सभा में खोदत है, कहते हमारा है, और इनके उधर बा, इनके उधर बा। तो मतलब ग्राम सभा में खोदत है, वो मानत ना है? मानत ना है। तू ना मानता हो? अरे यार, कैसे मान लिया यार, आज हमार बाप दादा बोझ जोतत चला है, तो यार हम ना बोझ जोतत। तू ना बोझ जोता? अरे यार, फर्जी बात ना। एक काम करा, ले, गोली मार दिया। यार, गलती तो इन्हें दोनों में लग रही, तो सबका गोलियां काहे मारे के? चलो यार, मार देन, कम से कम केस तो सॉल्व होइ गवा, होइ गवा यार, बात खत्म, हटाओ। नेवता, नेवता चल एक बार में।